ए बे लौंडे, श्यामू मुही कहूँ झगड़ा होत गया है? वाह, होत गया है। हमारे झगड़वा लड़ाए है। का करे झगड़वा लड़वाए है ते? ए मारा लड़वाए ताकि तार से कमाई होए। हाँ, सही, शाबाश। अब हवलदार साहब, वाला लड़ा, चली देख। चली साला आज गाँव देखी, साला मारे यहाँ पड़ोसी परेशान करे, यहाँ गौनो वाले सारे कुल रास्ता बंद कइ देता, केकी आवाजाही करी। बरसात में साला अपने पड़ोसी और पट्टीदार से और सारे गाँव वाले से परेशान है साला। क्यों सारे पानी कटावे ना अइहें, भर गए बगिया में, अइहें बस मैं बतावे, भैया एकी कटाई दे, भौजी ओकी कटाई दे, ये करे इनके सारे, कौनो ना बतावे अइहें। अरे साला, इतना पानी भरा बा कि इतना गोमती नदी में पानी न भरा हो, जितना हमरे बगिया में भरा बाटे। चार ठे नात बात ये कहाँ बैठी है साला, पूरा बगिया में देखा था, एकदम पानी पानी भर के बाटे। ये सारे पड़ोसी जानबूझ के कटाए हुए हमरे बगिया में पानी सारे का, सबके छते के पानी आवत है, पूरा गाँव के पानी आवत है। चलते ये काम कटावे, चलते सार कटाओ, जे आए रोके वही एक फरुआ लाओ का काटब। सारे ने इतना पानी बहा दीन है, इतना पानी कुछ कहा लायक ना। सारे मारे यहाँ किच्छ मचाए हैं, जेठ यहाँ सारे तय पड़ोसी, पड़ोसी केहू ना ठीक होते हैं, चाहे जेके भन। अरे साला, ई तो हमार पड़ोसिया है, ई तो हमार बगिया के सार पनिया कटा लेते। रुका, बाबू बुला के लाई, दो तीन तमाचा मार खवाई सारे का। बाबू, ए बाबू, कहाँ गया? का दिमाग खराब बा? यहाँ कहाँ छाता लगा के बैठा है? अरे, बरसत रहन लगाए ले रच के। का हुआ चिल्लाता हो? यहाँ तो छाता लगा के बैठा हुआ, सार पड़ोसिया सब पनिया काट लेता बगिया के। चल, चल देखी कैसे काट लेता है, चला। चला बाबू, ओकर सारे भाई मारिन डाउ। लठिया न लेवे, मैं तो का एक फरुआ दइन दे, जा लेके आ लाठी। कहाँ रखे है? वहीं पा, जा ले आओ। ले। सारे कीड़ा मारे के ताई ओका लई चलता है। जा बड़ी लाठी लेके आओ। जौन बनाया उहे तो लउबे। अच्छा फिर चल। चला बाबू, तब आज कुछ बोले सार, ये डंडो मार मर गए हो आज। ये साले बपुए पुतुए कुछ भी हम कटावे लागित अपने बगिया में, सारे हिस्सेदार हैं सारे, तुरंते आवे रोकत हैं, तुरंते। कौनो काम बूत रहत ना सारे। आवे दे देखी का कहत ना आवे। के कहिस हियाँ पनिया कटावे तो का है? अरे पनिया न कटाओ, तिया पनिया भर रहे तो ही मच्छर पैदा होइए, सब पैदा होइए, गंदगी फैलाए आप पूरा तू चारों तरफ। पैदा होए दे, मुल कटाउब्या ना तो। एका कटाओ, तू का करब्या? एमा काते मछरी पालन करबे, एका कटावा ना। मछरी पालन ना, घरम कैले मछरी पालन। घरम कौन जगह ही बा जौन उमा कैली मछरी पालन? तो कही इतना जगह बची मा मछरी पालन करे खाती है? और का, एमा सगरा खोदाऊ। सगरा नाहीं, सब खोदाई देबे। कटावे का देखत आ, चार ठे रिश्तेदार ही कहाँ जाइए, ई बगिया में बैठाओ। बगिया में घरा ना बजा ही। घरा हो तो का करे हियाँ, तुम घरा पाल ले, जगह है तो मछरिया। यहीं पालब। पाला देखी आज कटाऊ जोन हो देखा। आवाज तो ओका मरबो करब फिर। अरे तो हम अपन पुलिस बोलाऊ आज। बोलावा देखी, बोलावा, बोलावा। ये सार का होई बताए, का होई लड़ाई खोई सारी, बहुत हरामी बा सार। अब गरे हमहिन ज्यादा बोले ना, न एक डंडा हीच के मारम ना, हमार कटाता जब ना बतावा। अरे तो कटावत नहीं, यही देखा था पानी भरा बाटे। अब भरा रह दिया। सारे बाप पूत दोनों जने वैसे यहाँ सारे। कौनो काम करत है, बाप पनौती लगाए देबे सारे, ओकर रोका लगाए देबे तू सब। का तई एमा मछरिया पालत तो काहे कटावत है? मछरी नाहीं, आपन मुँह पाल ले सारे। चलते हम कटाओ बाज। यहू ओरिया कटाई, चलते वो ओरिया कटाओ। चला, देखा वो जौन ओरिया कटा, देखी कैसे कटावत, चला। फिन कटावे लाग्या तू, फिन कटावे लाग्या। अबे देखा था, जैसे फरुआ बेट ऐठा बा ना, वैसे तोहका सब कहाँ ऐठाई दे। बेटो मारे, मार दे, मार दे। रुका, हम टिकोरी पंडित का बुलावत ही। बुला ले, जेको बुलावे पंडित। रुका, हम बुला के लेके आवत ही। बुला के लावा। देखी थे। ए टिकोरी पंडित। का बा बेटवा? देखत बा, वो सब पड़ोसिया एक हमार बगीवा ना कटावे देत बा, पनिया भरा बाटे पूरा। अब हम का करी एमे? अरे तोका मार धार ना करे के बाटे, तोका चल के समझावे के बाटे कि पनिया कटावे द्या। अगर चार ठे रात नात बात है, कहाँ बैठी है? यार, हम शादी करावे वाले ही, एमे तो हम डांड न कटवावे जा। अरे यार टिकुली पंडित, तोहरे ऊपर तो भरोसा कइके हम आए ही। अब तोहिन हमार भरोसा तोड़ देबा तो कहाँ जाब हम? आवा चला फिर देखि आई थोर से। आवा चला। अरे तू काका पूरा गाँव पंडित है, चला। चल। जानता टिकुली पंडित? हाँ। दोनों मिले के फूंक मारे, दोनों मिले वहीं सारे गिर जाए, दोबारा हमारे रोके ना आवे कौनो काम। अरे हम जस फूंक मार दे, उन्हें दोनों हग मरिहैं। बताया, खर्चा पानी हम तोका कइ देब सब। हाँ। खर्चा के ना टेंशन लेवा करा यार टिकुली काका। तू तो एक गाँव जौन पंडित है, समझदार है, हमरे तरफ है। का बेटवा, इतना जंगले में लइ चलत, इतने जंगले में हम हगऊ ना करे। अरे अगवा चल बे। अरे आवा काका, तोका का बताई काका, तोहन के एक जने हमरे गाँव में गुलरी फूल होइ जावे के बजाय झगड़ा वगड़ा सुलझावे। देखा ता सजने पाती बारी गया है, चल आवा देखी, एस तो ना रख बाबा, पानी भरा है। अरे बाबू, वह टिकोली पंडित का लावत है। आवे तो टिकोली निकोल देबे, खाई लेबे उनका, अगर ज्यादा बोलिए तो। नाऊ मारे, बनाऊ मारे। आवे तो है ना? डंडवा ला ना, उठा के पटक दे, मर जाएंगे। हाँ, आवे दे उनका। आवे दे। दोनों जने बाप पूत मिलके अब हमका बहुत रोबात रहा। ले टिकोली पंडित के लिया का, ये रोबा। अरे का बेटवा, हमका युद्ध करावे ला आया है भारत और पाकिस्तान के? अरे टिकोली पंडित, हम तोका युद्ध करावे ना लइका आई। इन्हन सारे हमका रोबात रहे ने, दोनों मिले बापू पुतवे डंडा लीना देखा था, 5 हाथ के। हमरे मारे देखा था, गोड़े में गोहियो उपटी बा सारे। अरे भाई रुका रे, फूंक इनका मारी, मैं मिर्गी छा ली इनके। अरे पंडित रोबाया ना, ना बियाह में बलौबे ना अपने, जान ले। अरे यार, बियाह में इन्हें बलौबो न करिए, तोहार दोनों जने के मैटर हम थामत ही अभी। बियाह में न बलइए ना, पैसो खर्चो तुहिन देबे। अरे यार, हमरे किहाँ पाँच बियाह बाटे, इन्हन किहाँ एक बियाह बा, एक के बेटवा बाटे। तू एकरे किहाँ जाबे, हमरे तरफ से बोला, पाँच दाँव तोका बराती लिया चलब। तगड़ा तगड़ा रसगुल्ला खवाए, काला जाम। काला जाम कहबे का, राजभोग खवाओ, देखा था इन्हन से पूरा गाँव परेशान है सारे। रुका सालो, मुखिया के बुलावत है, रुका। हेलो, हाँ मुखिया, हाँ आवा यार, इन्हन दोनों सारे हमका लड़ावत हैं। हाँ। बुलाए लो उखिया मुखिया का, वहाँ कुछ ना कह पाइए उखिया मुखिया। रुका, मरबो करेंगे, रुका रहा, आवत हैं। आवा, खर्चा पानी ले ले, आवा। मुखिया के बुलावत आ हियाँ। हाँ, आवा। पानी कटावे के मारा। आवत आ। सारन गौना वाले और बरसात मारे हमारा कहीं जिया हराम कइ देहे हैं, और बुलाए बुलाए हमका ए पनिया में। का बतिया भैया? का मुखिया जी, कौनो बात रहीस ना है। हाँ। हरुआ लेके आए हैं। हाँ। हम पानी कटावत रहे हैं। हाँ। अब शादी पड़ी बाटे तो एका साफ सुफ न करब। हाँ कहता, भाई। कहता कि यहाँ मछरी जियाउब हम। बताओ। अरे मछरी जियाउब जगह टई। बताओ। तू बारात घर बनवाए यहाँ हम। नहीं समझावा। नहीं तुझे तोका बोलान, कहता मुखिया के बोला, तोका पे दोनों जने हम लदवाए देबे। बस अब यह सीजन I है, अब हम खुदवा के सगरा एमा मछरी जिवाई है। नहीं यार, बारात आई थी, बारात की व्यवस्था बनाए, मछरी वाला बतावा बनावे तू। अब मुखिया जी इनका समझावत है। ये बहुत उल्टा सीधा काम कइ दीना, जहाँ जात ही वहाँ रोकत है, वहाँ एका कइ देत है, ये इनका समझाओ मुखिया जी। तो हमारा तो हिस्सा बा भैया। अरे बाप रे, बीच तो बनवाना ना। 1/4 के हिस्सा बात है। तो बात हो। बात इतना पहुँचा, वही मुर्गी जियाइला, चाहे मछली जियाइला, चाहे वही अंडा दे दे। हाँ, हम खुदवाउब, इन जीवाउब, जाना। इहाँ साफ सूफ ना करा, पानी भरा रह दे, इन खुदवाउब, इन पानी सब चला जाए, तो अपने आपन बरात वरात कराया। मुखिया जी, थोड़ा सा किनारे आवा। जानता मुखिया जी, जौन घूस पास लेक हो, लइ ले हमसे, लेकिन एका रोका साले का, नाहीं त मारे परेशान कइ दे, हमार जिया हराम करे बा सार। ठीक है। जानता मुखिया जी, खर्चा पानी बताया तोका फुल मिले, हमरे तरफ से बोले हैं। पनिया यही के मतलब खुले, बरतिया बीत जात, ग्राहक अपन बनवाया तू, ठीक है? हाँ? हाँ। अब सोचत रहे भाई खुदवा ली। पनिया भर दे समय से बोल सकने हम। हाँ? हाँ। चल, चल, ठीक है। ठीक बा? अगर न भरे फिर। हाँ, हम भर दे बस। चलो। ठीक? हाँ, ठीक। एका मुल खोले ना कह दे। ठीक है। खोलिहै ना। हाँ, अपने आप से सुखाई जाए, चल जाए, मैं बर्दाश्त हो गई, मैं खोलिहै ना। ठीक है। ठीक बा। ठीक। चला बेटवा, अब की देखे रहे, अगर आइए ना, इनका इतना मार मारा जाए, सुधर जाइए, अब की कटबो न करिए। बिन फालतुए हम डेराई गए, हमरे तरफ मुखियो वहाँ, टिकुली पंडितो वहाँ, तबो हम डेराई गए बिन फालतुए सारे का। मुखिया घूसो पात दी नहीं, चला सारे कल दे कटाऊ। अब के ये तो अब के हम खुदे सारे 100 नंबर बुलाए दे सीधा। लागत है सब चला गए, मुखिया जी समझाए देहन। चलते ही अब कटाऊ, हम डराए वाला थोड़ी नहीं। अरे देखत हा बाबू, अपना से का हगा चला गया, फिर नाक कटावत हा। चला, अबकी एका सोझे मरबे करे। चला तो। चला। का सोचे ने, हम चला आई घरे, ये टाइम हम रुके न रहे हैं। अबे तोका मुखिया समझाए गए, तबो ना मानत हा तू। अरे तो यार, का करी हम? 2 दिन बचा बाटे गिना गिना। काहे अपने आप से सुखा, ये मैं बर्दाश्त है, मुकटबे तोका बहुत मारब बहिन। उरी सरवा, दोनों जने भाई भाई में बहुत पता तरी साहब लड़ा। देखे उरी ताल से पकड़ ले रहे ना, मारे का लगा था दादा मारे। पहले यही मार, सारी जगह बा, पहले यही मार, पहले यही मार, यही मार। अरे पाउडरवा लगावे दा, पाउडरवा बा, बस। अरे सरवा, ऐसे पकड़ ले रहे ना, अत्ते का लखत है, तू बाप कमाता, मार। क्यों मारे का? मार। लड़ावा, लड़ावा। अरे मार। रुका, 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 चाचा, का बिना ना जवान आदमी है, का कही? तू जौन आए ना, के किहाँ शादी परी बा? हमरे किहाँ परी बा। तो के परी बा? ठीक है, एक रसगुल्ला में हमका दे दे। तो के का परी बा? अच्छा, ते भाई, ये क्या है, लड़ावा सारा? मछरी 1 किलो पहुँचा दे, ठीक? हाँ। मछरिया लेकिन पहुँचा दे, हाँ। चला, ठीक है। कहाँ से आते हैं? ससुरो का बोलाए ले हमारे बिना हमका, आए? साला गाँव बहला है, वो अपने आप आइस लड़ावे। हमका एक दोनों जने मिलके मार दे ओका। ओका दोनों जने के बाप पूत का मारी तरुका। बाप पूत के नाम न ले। अरे, ठीक है। मार, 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 मार के मुंह। मर जा, हाँ? ये फरुआ सारी। अब भाई मुखिया आ रहे हैं, समझा गए कि ओकरे किहाँ बियाह पड़ा बाटे, रोका तही माने ना, ना। तब वो कहे तो रहे ने कि अपने आप से सुखा जे, तब वो करा। तू तो अब नहीं कटावे लगे। एका तू कहे रहे, रुका हम पुलिस के लगे फोन मिलावत ही। लगावा। हेलो, हाँ, अरे भग्गलपुर में आवा, ए सीधा रोड पकड़ के आवा भग्गलपुर में। हाँ, श्यामू, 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 आओ। हाँ, आवा, आवा, आवत यार, रुका, आवत हाँ। ठीक बा, आवत है। हवलदार, हियाँ आवा। जी सर। चला यार, देखा भग्गलपुर गांव में थोड़ा लफड़ा होइया है, श्यामू नाम के हियाँ फोन आया रहा ना बहिन, चला देख के आई तो। चला, खर्चो पानी मिल जाए रिश्ता। हाँ, हाँ, चला। ए बेलौंडे, श्यामू मुखी कहूँ झगड़ा होत गया है? वाह, होत गया है। हमारे झगड़वा लड़ाए है। काकर झगड़वा लड़वाए है ते? ए मारा लड़वाए ताकि तार से कमाई होए। हाँ, सही, शाबाश। अब हवलदार तो वाला लड़ता, चली देख। दरोगा साहब आएंगे, अलग से दे दुकान की। आ तो गन दरोगा। आवा। हाँ बे, का बा हियाँ? कुछ ना साहब, हम रहे हियाँ। हाँ। अरे मेड़ बांध है। यस। ये पानी मा बहत रहन है, ते बहाना देत रहने, कहीं बांधा ना मेड़। काहे बे झूठ बोलत है? हमरे बगिये पानी कटावत है, कहता मेड़ बांधत है। देखा कितना झूठ बोलता है। क्यों रे? हाँ साहब, हम बांधत रहे, मूंदत रहे। के मूंदत रहा? ये रोकत रहे हमका, ये बांधत रहे। बोलता है साहब, हम मतलब एक कटावत रहे, हम बांधत रहे। अच्छा, ये बताओ, पानी कटाए कहाँ लइ जाबे? हम बांधत रहे साहब, ये नहीं बोलावत रहे। साहब, ये झूठ बोलता है, सर काटत रहे ना। नाम लिख हवलदार इसका, क्या नाम है बता? रामू। सामू। इसका नाम बताओ हवलदार। तेरा नाम क्या है? पूसी। साहब, इनके सबके यार अंडे बंडे नाम है यार। पूसी क्या बता रहा है? भूसी? भूसी ना साहब, पूसी। पूसी लिख, पूसी। पूसी। का साहब, ये उर्दू में लिखा था का? उर्दू नहीं है यार, देख लो, तुम भी देखो, ये उर्दू है कि इंग्लिश में लिख रहा हूँ? इंग्लिश में, अंग्रेजी पढ़ाई करे के बाद बना है। चलो फिर मैटर बताओ। मैटर वही है साहब, ये लोग हमको फालतू मारे हैं। देखो ये लगा है पूरा, देखो ये हड्डी, यहाँ की हड्डी यहाँ पर चली आई है। करे मारे? Yes sir. आज सुबह लेटरिन करने में दर्द हो रहा था। यही गोदा। साहब, किनारे चलत बताई। चलो। हाँ, श्यामू जी, तहाँ मैटरवा का है? साहब जी, ये झूठ बोलत है, खर्चा पानी ले ले, हमरे वाली लड़की बोले। ठीक है, चला बोल दे, दे रास्ता में। ठीक है। हाँ तो साहब, का भा दोनों जने में से बतावा, हम गलत ना करे ही। अरे हम जानते तू गलत ना करे हा, लेकिन जेल चले के पड़े। चल बे। अरे साहब, ये माँ बेटा ना आया बात है। अरे चल, तू चल। अरे साहब, हम इनके लइ चल बे जेल। हट, हट। अरे साहब, छोड़ दे, गरीब आदमी है। अरे हवलदार, का गोरू होइया है, हकाता हट, हट, चल ता शांति से चले जा। अरे। अरे साहब, छोड़ दा, गरीब आदमी अही। अरे तो गरीब आदमी है, अमीर आदमी से काहे झगड़ा करे तू? अरे साहब, बहुत उल्टा चलता है तू साहब, छोड़ दा। चला, उल्टा सीधा के चलता है, ओकर थाना में पता लागे। हेलो दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया हो तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक भी करें, कमेंट भी करें और शेयर भी करें। भाइयों, सब्सक्राइब भी करना। भाई, ज्यादा से ज्यादा शेयर करें प्लीज।